जय राम। अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके स्वागत बा। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ यह प्रकार से बा। गोरखपुर में बाइक सवार के बचावे में डिवाइडर से टकरान टैक्सी, दुई जने के मौत, माई बेटवा क हालत गंभीर। करोड़न के जमीनी विवाद में बसपा नेता पिंटू सेंगर के दिन दहाड़े हत्या करवावे के इल्जाम में कानपुर के गैंगस्टर पप्पू स्मार्ट पे एनएसए किहेस कार्रवाई। गोरखपुर में आज रहे ट्रैफिक डाइवर्जन, कौनो भी मस्जिद की तरफ न जाए गाड़ी, शहर में आवे वाली गाड़िन के भी रूट के उठा बा कैं। सबेरे 10 बजे से अलविदा के नमाज आज पढ़ी जाए, तब तक लखनऊ में जारी रहे रोड डाइवर्जन। भारतीय जनता पार्टी ग्रामीण मंडल के बैठक, भाजपा के जन आक्रोश महाघेराव 27 अप्रैल के होए, ग्रामीण मंडल के तैयारी बैठक। बाल विवाह के रोकथाम बिना बैठक, प्रतापगढ़ में बाल विवाह के सूचना दे पे 1100 के नकद इनाम मिले। आजमगढ़ में अलविदा के नमाज के लिए तैयारी पूरी, ड्रोन कैमरा से होई निगरानी, सुरक्षा व्यवस्था बिना 3500 पुलिसकर्मिन के कई गए तैनात। शामली में पंजाबी समाज चुनाव बहिष्कार के लगाएस पोस्टर, कॉलोनी के दुई हिस्सन में बांटे पे जताएस बा नाराजगी, एसे उनका दिक्कत होत बा। बलिया में दिल्ली से आए अधिकारी राशन दुकान के किहन जांच, कोटा पहुंच के स्टॉक के किहन मिलान, ग्रामीणन से गुणवत्ता और क्वांटिटी की जानकारी लेहन। देवरिया में कोविड-19 के लेके जिला प्रशासन अलर्ट, डीएम कहन संक्रमण से बचाव और रोकथाम बिना सावधानी कोविड प्रोटोकॉल के अनुपालन करें। बस्ती में हत्यारोपी चार लड़कियन के संरक्षण दे सीडब्ल्यूसी, चेयरपर्सन कहन कि बच्चन के जानिन हाल, महिला प्रेमी के साथ मिलकर ले ले रही पति की जान। सूर्य प्रताप के राज्य मानवाधिकार आयोग किहेस सम्मानित, एटम भट्ठा से 131 मजदूरन के कराए रहन मुक्त, मालिक बंधुआ बना के रखत रहा। सीएसजेएमयू के छात्रन के कैंपस प्लेसमेंट, मैनेजमेंट और इंजीनियरिंग के छात्र छात्रन के मिला लाखन के पैकेज। अग्निशमन इकाई आग से बचाव के बताए तरीका, पानी के बौछार से तिरंगा बना के दिखाए, 2022 में आठ लोगन के बचाए रही जान। लखीमपुर खीरी में बनत मेडिकल कॉलेज के निर्माण कार्य के समीक्षा, निर्माण के गति धीमी होए पे डीएम लगायन फटकार, तय समय में तैयार करे के देहन निर्देश। अयोध्या फैजाबाद में अनुवाद में करियर विषय पे वर्चुअल कार्यशाला का आयोजन, पद्मश्री डॉक्टर विद्या बिंदु सिंह कहन वैश्विक पटल पे अनुवाद के बहुत ज्यादा बा महत्व। चित्रकूट में तस्कर के 3 साल के सजा, कोर्ट नशीला पदार्थ रखे पाए रही दोषी, 10,000 के लाग रहा जुर्माना। रामपुर में दोषी ठहराए जाए के लेके अब्दुल्ला आजम पहुंचेन सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट के खिलाफ याचिका पे शुक्रवार के होए सुनवाई, बाटे इनका बहुत उम्मीद। फतेहपुर अमावस्या गंगा आरती के भक्तन किहन दीपदान, स्वच्छता के लिए ग्रामीणन के साथ लिहन संकल्प, घाट के आसपास कई गई सफाई। देवरिया में ब्रजेश सिंह हत्याकांड के पुलिस किहेस खुलासा, दुई हत्यारोपी गिरफ्तार, 4 दिन पहले ईंट पत्थर से कूंच के मार दिहा ग रहन ब्रजेश सिंह। सोनभद्र में स्कूल बिना निकले तीन लड़के रहस्यमय ढंग से गायब, ओबरा पुलिस 8 घंटा कड़ी मेहनत के बाद बच्चन के खोज निकालेस। मेरठ में पकड़ी गई अवैध हथियारन के फैक्ट्री, निकाय चुनाव माहौल बिगाड़े बिना बनत रहा अवैध हथियार, यूपी में सप्लाई की रही तैयारी। अब कानपुर में हाई सिक्योरिटी नंबर प्लेट अनिवार्य, पुलिस 40 दिन बाद शुरू करे कार्यवाही, अगर न मनिहे त पहली बार में 5000, दोबारा 10,000, ओकरे बाद गाड़ी जब्त। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से रहा। अपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग होए तो एका अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। जय राम।